व्यवस्था करी कुछ। ए भैया सचिन, सचिन हो। हाँ भैया। अरे जा, एक आध बाल्टी पानी वानी लइया भैया, कुछ खाए पिए के व्यवस्था कइ जाए बड़ी। आने तो जात है। जा लइया भैया। कहाँ लगाई दिया? अरे रहन बड़ा काम है भैया। अच्छा, ठीक बा, जात है। जा लइया बा। चाची नमस्ते। ठीक बा? अच्छा ठीक है, चलिए। और भैया विवेक, का हाल बा? बहुत मस्त बा। ठीक बा? बढ़िया बा। अच्छा। सुनत है आजकल तोहार गाना बहुत हिट भइल बा। हाँ, हाँ, गाना आया है एक ठे अभी, जल्दी आया है। जल्दी आया? अरे सुना दे तो मना हरियर होइ जा। अच्छा, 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 बिल्कुल सुनाए। सुनाई दे। प्यार यतना करी ले पूरा गौवा लिख दियबे। क्या बात है। प्यार यतना करी ले पूरा गौवा लिख दियबे। वाह भाई वाह। गोरी करेजवा पा बिलेटवा से तोरा नौवा लिख दियबे। क्या बात है। गाना आपके बहुत हिट रहा। बहुत, बहुत शानदार रहा। बहुत बहुत धन्यवाद एका खातिर। जात ही पानी भरे। अच्छा, अच्छा। हाँ। जल्दी में है का? जल्दी में ही है भाई। भाई साहब घरे बैठा है, अच्छा। इंतजार करते हैं। अच्छा, अच्छा। हाँ, यही मारा जात ही अब पानी आने। ठीक भैया, नमस्कार। नहीं क्या? अच्छा, बहुत बढ़िया गाना सुनाई। चल ठीक है, हम गाई। हानी बानी सानी बानी, हानी बानी सानिया, हर बाने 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 गैर हानिया। ई कवन है गदहा यस चिल्लात आवत बा? अरे यार, ई तो सचिनवा है। अरे, ई सचिनवा है, इतना तेज गावत बा गदहा है। ए सचिन भाई, कहाँ बाल्टी लेके जात है यार? जात है पानी भरे भैया। कब तक पानी भरबा? भौजाई ले आवा। काहे ना भैया के बियाहवा कइ लेत्या? सोचत तो है भाई, काव करी? अरे यार, अब इनके भैया के बियाह हो यार, 45 साल के हो गए, तहीं कइ लेबे सचिनवा, हम बताओ। आइडिया बहुत बढ़िया बा, कइ ले बियाह। यार कराई दियो, अब हम जात ही पानी भरे, भैया घरे हैं, खाना वाना बनावे के बनाए, हमरे ऊपर गरमाबो करिहे भाई, हम तो बहुत परेशान हैं उनका। चल सही, ठीक बा? अच्छा ठीक बा भैया। ठीक। अरे सचिनवा गए, आज अब्बे ओकरे भैया रेलिहैं, बिहाए के बात करे ताई के बाटे। आज ओकरे भैया रेल देइहैं एकदम। अब जात ही पानी भरे, भैया हम भरे न जाए पाई, हम बहुत दिक्कत में ही जान ला। आज अपने भैया से कही दी अब हम कि शादी अपना कइ ला या तो हम नहीं करत, हम बहुत परेशान में जान ला। वही पानी पियाओ पियाओ, ये रख नरक कर दिए थे। आज पार झाँक हो ही जाए, आज शादी करिए या ना करिए, आज कुल कन्फर्म होइ जाए। चल सही अब घरे, बड़ी जेरक नरक पा ली। ओ, बड़ा लेट कइ दिहा यार। का बताई भाई, हमरे मित्र लोग मिल के रही ना, वही थोड़ा बातचीत हुए लाग है। अच्छा, अच्छा। हाँ, का करी यार, वो शादी ब्याह के बात चलत रही ना। हमरे मित्र लोग सोचत हैं, का दिन का रोज पानी भर भर लइ जात है। तू दुनिया का जुआ सारे कहाँ चला गए? का जानी कहाँ सारे कुल मरी गए। अरे, पानी कहाँ रहि गए? सचिन अबहिन आए ना आए भैया, कहाँ पानी भरे चला गए? सचिन, आई है भैया? हाँ भैया, आई गए। अच्छा, ठीक बा, धरा पनिया, कुछ व्यवस्था करी खाए पिए का। अच्छा, ठीक। हमहू मोबाइल में भिड़ाए गए, विवेक भाई गाना सुने लाग रहे हैं। भैया, की बात बताई? बैठ जाई तब बताओ। अरे, बैठी यार, तबे ठीक है। का भाई? रोज ऐसे हमसे पानी भरइबा, आए जाब, कमर वैसे कमजोर होइ जात बा। हाँ। तनी सदिया उदिया कइ लेते हैं। जरूर यार भैया, हम सदिया ताई बहुत उत्साहित हैं। अरे, का सोचत है, 60 का होइ जाब तब करबा? हम भैया देखा क्यों मिलत ना है, काव करी, मजबूरी हमार बा भैया, समझा। समझी का? अब तो तोहार होए न पाए। काहे ना होए पाए? अरे, ई राई कब तक करबा शादी? अरे, लौटानी के कहिस लौटानी? के कहिस तुमसे लौटानी के शरीर होइगा हमार? अरे, हमरे मित्र लोग कहत रहे। तोहरे मित्र ज्यादा जानत है। कहेन कि तोहरे भैया के उमर ज्यादा होई गई बा, अब शादी ना होई, तू ही कहला। हम सोचते भौजाई नहीं। तो हमहू कहत हई, हमार मेहररुआ उहे भौजाई लागी, तोहार मेहररुआ तोहार भौजाई लागी। अरे, तोहरे चक्कर में तो हई, लेकिन ऐसे ना है, बस का करी? कैसे? तुम्हें ये बताई दी, जितना समझाइस के। अरे, हमरे मित्र लोग रही ना। तोहरे मित्र, अरे वो गजधरा उधरा। अरे, बहुत नीक मित्र हैं हमरे। वो नीक है। और का? तीन तीन चार चार डिस्कस करे हैं। सुअटा अरे भैया, ऐसे ना करते, ऐसे ना करते। ऐसे ना करी। अरे, अब लौटानी मतलब पहले हम बियाह करब, पहले तू करबा। अरे, मान ला तो लौटानी आई के बाद हमें करबा। लौटानी के बताइस लौटानी? अरे, वो हमरे मित्र को बताए दी, तोहरे मित्र बताए। बहुत नीक है। बेचारे दिन भर बहेड़ा यस घूमत है। यस ना कहा हमरे मित्र का, यस ना कहा। ना, का करबे? हाँ? का करबे? अबे भुला जा कि हमार बड़ा भाई आया। अब भुला जावा? और का? का करबा? का करबा? हम शादी करब, हम शादी करब। शादी करबा? हाँ। कहाँ से करिएबा? कौन करवाए तोहार? हमार मित्र लोग करवाई। हाँ? मित्र लोग चल, निकल यहाँ से। निकल, मित्र लोग को बियाह कर। मार जब वाला टूट गया तोहार।